अरे बुढ़वा बड़ा छुछमाछर बा, जल्दी तब कहत है। कहा दो। ए, अब तो यार बहुत ताप लागे लागू, पहले एकदम ही कुल एकदम गोर गोर हो गई मुँह यार। ढाके बा, उठ। गेहूं वहू कुल दाग धई दिहे बाटी, भूसा ऊसा अब खाली खाए के बा। एन्ने देखा, चूल्हे भितरान है। पतोहिया, ए पतोहिया। का बाऊ? पानी वानी ना मिले? मिली, रुका। घामे में खाली गांड़ पटकी, अपनो से घर में बैठे रहा। अरे, करे तुमने कहा घर में भीतर बैठे जाना? बाबूजी, आओ, बैठे। करे, हैं? देखे तै सथवे रहा थे, चपके रहा थे जाए घरे में। अरे। करे, उगत कमाए, हाँ। तोरे ससुर राज चलत बा। राजू पट्टा शांत रखे, बाबूजी इतना नहीं कहे तू, हमेशा चलाता तो है। एरा, एरा से। कुछ ऊंच नीच हो जाए, अपने बेटो को हम का मुंह दिखाई दे? अरे? तू आज पट्टा हो रही रात लागत दारू और पिकाए के धार तुम्हारे भौजी लगा है। दारू पी के आई है? कहो बाबू, एक सौकेरे के तू 4 बजे के उठल है भोरहरिया में, हाँ? तब से केतना मन से तू कहाँ, कहाँ चल गए? तब से तू गलल खेतवा में रहला है? भूसा ढोवत रहे। भूसा? ट्रैक्टर से भूसा हम ढोली, त अपन बहिन बोलाए देली है, ट्रैक्टर से भूसा ढोवाए गेल, उहे ले गए ना, हेतनो बचल है, उहो खुरुर खुरुर कइ के तू ओका बटोर के लेके आया और इनका मंगा रहे पानी ना लेके आए। का करे, भौजी बुला ले रहे। भौजी बुला ले रहे? हाँ। हमार ना खियाल बना। तोहर खेत तो इतना रखा था, अब का तुम्हें चाही? अब निपटा जवन दे दे इतना तो 10-5 रुपये ससुर, अब कुछ ना देब। वो जाए भौजी से लिए। भौजी देबे करिए, तू जिन दिए। मैं भौजी देबो कि नहीं? कब? अरे पैसे। हाँ, 2-4 रुपये चल जाई। ने, तूने अंदर ही काव करते ना, हम कुल जानते ही। का भौजी, बतात ना रहो। बाऊ देखा गलो, इनका दिमाग होई गल फेल। तुम्हें का चाही, पानी चाही? हाँ। पियास लगल है इनके, लेके आवती पानी। लेके आवा। नान के लड़का का से लेके भीतर आला तो दिमागवा हैंग ना होई, ये का तू सोचत है? तै का घुसरो रहत घर मा? अरे राजू, घरा घुसरो रहत, कुछ हमार तक बात है। बात है? हाँ। मारा फसा करता कितना? देखा जबान लड़ाई। अबे देखा पानी लेके ना आए। जात घर हम ना आज गए। ला बाऊ। सबेरे से एक बाल्टी पानी पी गईला, पता न केतना पियत है, समझ में ना आवत है। नलकवा सुखा जाए। पीने रे, घामे में खटित पीने पानी। पी ले, पी ले, नलकवा दिन अच्छा, पी ले बाऊ, तनकी हम रख ले, का बोल जाला, दूध रख ले यही गैसवा पे। गुड़ ना रहा। गुड़ खतम होइ गा, वो राम और चोटा चाटक तोर मना ना करत, तो का लेके आई हम? ओका कुकुरो चाट दे रहा जानू भौजी। हाँ। हाँ। को हम ऊपर सोइए तो तुम्हें दे लाने उठाई थी। करे रे। हम कहे भुखान है, ये खा ले। तुझसे ससुर जूठ काट हमें खियाया, एक भगत मनई है। हम दूध रख ले ये। हाँ, जा भौजी, भौजी बुला फिर मैं जाते हैं। रच के फोनवा कई ले, देखी ओकर बुढ़ऊ उढ़ऊ देवरे ओरे बाटेन त नाय। हेलो, हाँ जानू, अरे हाँ, हम आइ गए, जौन है बता रहे हो, इनरवा बाटे, इनरवा के लगा, और एहरिये जौन बता रहे हो, एक गड़हवा बाटे, एक छोट के मंदिर बाटे, हाँ, ये पहुँचा है, ई का गौवा घरा है? हाँ, हाँ, अच्छा ठीक बा, ठीक बा, रखा था, हम आवत बाटे, ठीक बा। लेकिन अब इतना बड़ा रिस्क लेहे, तनी दूर से आए बाटी, चल तो बाटी, देखा जवन होई, देखा जाए। चल तो बाटी, देखा कतौ मालिश मिले के चक्कर में लतियाए न जाए सरवा। चली जवन रिस्क ले लिए है, एक साला मालिश मिले भी देना। आए तो गए, बैठे तो बाटे न, ये बुढ़वा बैठे पहले वहीं। दादा नमस्ते। कहाँ घर परे बचैया? कुकुड़ीपुर। कुकुड़ीपुर? ई तो हमरे बेटउआ ससुराल है। अरे बस, बस दादा, पहुँच गया, वही तुम्हार घर है, बगलिए है। बगलिए है, देखे तो ना है तुम्हें कब? अरे हम लंदन चला गए रहे ना। अच्छा, लंदन, ओ। हाँ, तो बस 3 दिन भा आए हैं। अच्छा, लंदन 3 दिन भा आए? कहाँ ले आ गए? पक्का कहाँ जाता रह, बिटियो के हाल चाल लेता तो हम कहे जाई लौटो आई रे हाल चाल। हाँ, तो मिठाई खा लिया है। मिठाइये तो लिया रे बोझा न। हाँ। अब लेकिन वो घरा बाटे, वो लिया है, रसगुल्ला लिया है तोहे भी दे। लेकिन अब हम तो चिन्हत ना है, रुको पतोहिया के बुलाए के जानू चिन्हत होए। पतोहिया, फिर ओन्ने रील बनो, फिर जानत है, ओकर दे दे पकड़े रहा, अब नाचत होए। अरे तो पतोहिया। जानत है, आजकल तो भाई मोबाइल में दुनिया दीवाना का बा। करत है? देख के वो का तोरे खिए से। का बाबू? देख के है, ना चिन्हत है। हम चिन्हत हई। के है? हमरे कक्का के बेटवा है। अच्छा, कक्का तोर बेटवा है? वही बगलिए हमार घर है ना। देखे ना रे कब हम। अरे हम रहे वो तो घरे रहबे ना, खेत कैसे देखबे करता है। हाँ। अब गवा होबा खाली है, बियाहे में गवा होबा, गोद भराई में गवा होबा, ओकरे पहले तो और तो गन होबा। एक दू दाई और गए, लेकिन देखे ना रे बच्चा। अरे तो हम 3 साल बाद आवत है ना। अच्छा। पानी वानी लिया के दा तब। हाँ, पानी ले गो बाबू। को बाबू, देखा हुआ तो खेते में वो भैंस चरावत हो, थोड़े देखा, पहले देखा सीधे। जाता न हाँ की आवा। अरे हाँ यार, जोन्हरिये में तू परी बा। देखा कक्का, भैंस चरा के देख। अरे सज्जा तुम क्या देख? और बतावा, बड़ा दुबरा ये यार। तू ओ करा हो एकदम बनी चुनी रहो, ये तो एकदम दुबरा ये हो। कायदे से खात ओत ना हो का? ना, तोरे याद में इतना हम डिप्रेशन में चल गए, एक हफ्ता खाना ना खैले रहली है। अरे तो तोहरे याद हमरे 15 दिन बोतल चढ़ा है। बोतल? और का? का तो तोर कलर ले उतना हो गया है? अरे तो यह सोच में जब से तू आए हो ना, तब से हम दवाइये चलत है। मोर मन ये तनिको ना लगत है, सही बताई तो बाबू, काली बाबू विदाई करा के लेके चला, लेकिन ना लेके जात हमन। निक ना लगल। एक तो बुढ़ऊ हमन दिन भर मेघवन में टर टर पतोहिया ई, पतोहिया ऊ। इतना तो हमार आदमी ना अरवते जितना बाऊ अरवाए ना। अरे बुढ़वा के बहुत नियत ना समझ में आवत बा हम, ठीक है। कब है? अरे तो लागत बड़ा छुछेरा। छिछोरा ना, बहुत खोद निपोर करे ने। महारत हम बताए ने, जितना हमार सास ना खोद निपोर करिए ने, उतना छोट बड़ी बात एकदम उठकुल लेके दिन भर खड़ा रहे। अगर उनके इतना बोलबो ना, वो इतना बोली हैं। उ तो बहका के भेज देली, भैंस हवा दे पर रहली झूठे। हे, एक काम कर तू यार, एह बगलिए तू ना हमरे उल्टा परत बा, एह बगल आज तू। ओहो, क्या काव खात रहा, कैसन तू एकदम दिन पे दिन अजीब से हो जात है यार। अरे तो यार, तोहरे याद में जान एकदम हम पागल हो गए हैं। हमरे याद में अगर रहता ना तो तू दुबराता, दोहर ना जाता। अरे तब देखा तो दुबरात गवई है तुम्हारे। मेहरारू इतना डर धैले, कबो फोन ना करता, और इधर से करबो कर तो उठा लेनी वो। ए, एक काम करा, जैसे ज्यादा बहस वहस जिन करा। हाँ। अरे का करे, चुम्मी सुम्मी दे दिए तू ना, और वहाँ बुढ़वा आ जाए, फिर गड़बड़ा जाए। हाँ, हो सके बुढ़ऊ आ जाए। अब पहले ये बतावा, तू हमें फोन देवा कर, फोन देवा तब देब। अरे यार, तुम्हारे वो फोन देवाई देबे, जो नौका चला बाटे ने। आईफोन? आईफोन। हाँ। अरे राम। एकदम है, देखल ले क्या आई है यार। सही में? और का? चला, लेकिन जल्दी बाऊ आ जाइहन। अरे बुढ़वा बड़ा छुछमाछर बा, जल्दी तब कहा था। कहा दो। ए, अब तो यार बहुत टाप लागे लागू, पहिनो एकदम हे, एकदम गोर गोर हो गए यार। ढाके बा, उठला लेकिन ना लगा का बोल जाला कि निक ना लगत रहा है, फिर भी मिले के मन कर का रे? अरे का होत? ए बाबू। ए डंगरा, डंगरा, करे सारे ते घर में देत है, ने का करत है? अरे यार, दादा हमरे अखिए में मच्छर चलक रहा हो, निकारत रहे। मच्छर चलक रहा? हाँ। हम और अरे देखत ना आया, एकदम आंसू आ गया। करे? अरे तू बतिया सुना हमरे। बतिया सुनी? हम तोर नियत देख ले, सही ना तोर नियत। काका, पहले हुआ तब भी। पहले बात सुना काका, ये हमार बबलू भैया हुआ ना, उनके आँख में किरौना चल गए, देखा? ये किरौना गए ये किरौना निकारत रहे। किरौना निकारत नहीं है, कह के? हाँ। हमको सुनत है। पहले बात सुना काका, ये बबलू भैया हुआ। पहले है आप वहाँ बैठा चाची के करे। दादा सुनत नहीं। अरे हमारे यार हाल चाल आने बिना वजह के मारत आत गए हमें घरे ही पाई के। करे? भौजी तो यहाँ छुड़ावा थे सकता। अरे यार, चीन्हे उन्हे हाथ गा ना आया था कि हमें लाते पता था हमें। कि नैहरे का सीखे क्या? नहीं यार। नहीं ना, बबलू भैया, उन हमारे साथे पढ़त रहे ना, वो 2 साल तक सऊदी में रह गया ना है। तू सब नात बात के इज्जत करे ना चाहता, हमें जाए दे। हे? हे? करे? करे? का बाऊ? भैया, भैया करे रहो, भैया रहे सैया। रुका। सैया रहे। अब तोरे बाऊ माई ले फोन लगावत है। बाऊ माई के लगे? का करे? पूछब। वो हमार बबलू भैया, वो सऊदी रहत रहे ना। बबलू भैया? मार, एक मार देना। कक्का, तेरा का थे सऊदी और का थे हम लंदन रहत रहे। ओ? इतना इज्जत गांव बनाए रहे, कुल मार बर्बाद कर दिए। तो का कहली है, पहले ही बतावा। अरे, अरे, अरे करता यार। एक एक बात तो चलाई सारे। बहे तू ना रहने है, बड़ाई ले बहुत तेज भइला है। तब? अरे? ये जो, हाँ? काका तो सा हमें मार का झूठो आई। ते घर में जे, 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 अब जे, ए, मोबाइल एक लगा, फोन लगाओ करे, माई बाबू ने पूछब।